सकीना हमार भौजी है। भौजी? अरे हमार फूफू है, फूफू। फालतू बात करेगा तू। चल। चल। या खुदा। बचाई के रे, बचाई के। साहब, साहब, पकड़ा। गांड में गोली मारब। हट, हट। साहब। ई का हुआ? धरे, धरे का जल्दी। नहीं साहब, ये हमारे मजहब के है। अरविंदर देखे रहे ना, भागने न पाए। बिल्कुल सर। हट। साहब, प्यास लाग गया है। नलकवा अपन चलाई का? हाँ? चला दिया, लेकिन पनिया चाही बहुत। चला, बताई सर। भागे कोशिश करिए, तुरंत गोली मारा। गाड़ पे। हाँ। साहब। सीना पर। हथवा पिरात है, जेबी में डाली। काहे का? पिरात है, साहब। हट! ऊपर कर। जनाब, आवे, आवे। साहब, इतना थक गए, सोता के मन कहता है। अब आए सोताया। थोड़ के बैठ जाई। हट! अबे, पूरे जिंदगी सुताए देंगे। वो नहीं सोता, कहता है। क्यों नहीं? यही। मारो है गणिया तू लात। साहेब, शरीरिया रवाई गया है। अब भाई, तू रवाई जाबा। ये चला। साहब, कितनी दूर बा अबे? वहाँ चलत कोसी रहा ना, हम चलते पीछे, जहाँ ले चली वहाँ चल। तुमका ले चलो वही नलका में। साहब, ये चलता उधर ना है ना। कहाँ रे डरवा बता बे फर्जी? चल। रास्ता देख, और कुआं न झाँक नहीं, 20 फुट जो ना गड्ढा चला जा। हम का देखी? रास्ता देख। ये का आवा दिखाई? आवा आगे आवा। रास्ता देख। देर लागत या साहेब। चल। जनाब, नलकवा अपन। कौन नलका? साहेब, हमार नलका। कौन नलका? साहेब, हमार नलका। कौन नलका? साहेब, हमार नलका। चल भाई। काहे मारा क्या साहेब? जनाब, आपन नलका या भाई। ले, चल। ये के कौन नलका? हमार, आपन, आपन। ई का पगला है? ये वही क्या रे? नलका। साहेब, ये नलका है। कौन नलका है इनके? ये मारो भी करो। ये आपन नलका है। ये आटे। हमें देख, पढ़, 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 पढ़। जनाब, पढ़ा। उर्दू लिखा है, मेड इन पाकिस्तान। हाँ। Made in Pakistan. पढ़े आवत है, कै क्लास पढ़े हैं? कै क्लास पढ़े हैं? बैगन। आड़ी बाड़ी में पढ़ रहे हैं। आड़ी बाड़ी में, वो आड़ी बाड़ी चलत है। आड़ी बाड़ी हुआ चलत है। एकरे मार दी का? हाँ, शिक्षा का अभाव बा। हाँ। तब तो बात पढ़े, तै आतंकवादी कहाँ पढ़े? आला बुलबू उर्दू पढ़े ही। चल, हट, छोड़। लड़का अपन मार दी का एकरे गड़िया में गोली? नहीं, गोली न मारे, गलती नहीं, एका हुआ मारेगा। चल, हट, उठ। साहेब, उठ। उठ। आपन नलका। छुट। जनाब, आपन नलका। हमार नलका, साहेब। बांध दे सारे। हमें ले जाओ, हमें ले जाओ। एक काम करा, एक आधार कहीं बांध दे। बांध दे। दोनों मिला बांध दे। नहीं। रस्सी का हो साहेब, एक अंगूठा बांध दिया एक। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बांधा। बांध। छोड़ दे। छोड़, छोड़। काहे ना बांधे? रुका, रुका, कुछ तो नहीं है। काहे ना बांधे? अरे, तोर कौन अंगूठा? तोर कौन अंगूठा? तो ही बंध गई। तै आतंकवादी बन गई। चल घूम। तै आतंकवादी है ना? नहीं साहेब, हम आतंकवादी ना है। तब के है? आतंकी है। आतंकी हुआ, आतंक फैलावत है ना? घूम, घूम, बंद, घूम। बंद कर दूँ। हट। तै हरी भाई। चल। बैठ। घूम। बाराती में बैठा था। अरे मुका। एक काम करत ना आवत, एक इनके गोल लेके, इनके गोल लेके। नहीं, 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 नहीं। लो, गंगोछा ले जा। बांध, बांध दे तू। थोड़ा कसे बांधा। हमार टेंशन है। साहेब, कसत है। कसत है। पेटवा नहीं दबाते। दबाता जनाब बहुत। का बा पेटवा में? इतना बांध है कि हिले डोले सारे न पावे। चल। इनका एक खुद कबूलत ना है। बता रे, कौन मकसद से आवा? मार। कौन मकसद से आवा हियाँ? मकसद बता। कौन ग्रह से आवा है? कहाँ से आवा? का बताओ? कौन मकसद से आया? मकसद यही नलकवा ले जाए रहा। केकरे कहे पे आए? अरे नहीं जनाब। का कहे तू का? नहीं कहे नलकवा ले जाए खोए, यहाँ आए के फंसा दे यार। अच्छा, ये तुका कहे हैं? नहीं जनाब। ये कही है, सारे बेहोश हो गए का? मर गए का? नहीं, जिंदा है। ये बच गया। आई गई होश। बताओ। का कौन कहे तुका? ए, जनाब के जाती आवा ही। के जाती? का कहे? ये कहे नलकवा उखाड़ ले चलेगा। नलका उखाड़े कहे? पता नहीं बड़े कैसे हिम्मत। ये अपना जाता है, हमरो गांड तोड़वावता है। अरे का तू? और का इमरानवा खुआ मरवा दे गोली। अरे हम मरवाए है साले। ये पता नहीं कितना आतंकी तैयार करके गोली मारा है, हम सब मारे वाला खुद है। खुदा के वास्ते झूठ मत बोल। ए, नहीं जनाब की जाती अंदर रख होई गया है ये साहब। कहीं कुआं में कूद जा, कूद जा बे। हिजड़ा निकला साला। ए, नहीं जाती हमारा दुर्दशा होता है। अबे सर। ये तोका एक कारण से छोड़ दिए हम। ये बता, इनका सीक्रेट प्लान का है? बस यह राज साहब। सही सही बोल। हाँ, ना। साहब, हट। ये बोला तेरा तुरंत मारा। सीक्रेट प्लान का रहा? बस नल को वह रहना पर ले जाएगा। सिगरेट में कोई प्लान नहीं रहा था। बहुत बोल रहा है। बना ये हुट गया तोहरे नाली में। जाए दिया काट गोली, थोड़ा ये खाली ऐसे ना मारो तो तुमका जरूर, तुमका घसीट घसीट के मारो। अबे नहीं, पहले के प्लान पहले जानकारी हो जाए तब पूछ ले पहले। वही चीज करता है, तै ना बोल। ये बोले तो करे मैं कपड़ा धो, धो। कहाँ गया ये? बस। लगा लीजिए, बताइए। साहब, बस ये रहा। का? नल का ले तै बता दे, अब तुमका हम छोड़ तो है राज, बस, वापस नल का। तै बता दे, इनका हम मार दे गोली, तुम्हें छोड़ दे। बोल दे। बता दे। ये का फुसुर फुसुर करता है? अच्छा। राजा जनाब। मत हट, मत हट, ये सारे एक मारो साले। मारो, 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 साहब। ए साहब, थोड़ा खोलन तो, हमें पेशाब लागी। मार दे बता। ए साहब। मत करो, हम बचाए रहा। केहू के ऊपर, केहू के ऊपर। हाँ, बस कर। वो सावत ही है। आई गई। ठीक लाग? बढ़िया लाग। और अच्छा लाग। और मिले बढ़िया। थोड़ा ब्याह बताई तो कुछ ना बचे, तो तक नहीं जाता। ये जतने थोर पीबे उतने नीक लागे। और पियाई? और इनका पिया। अबे ना भाई साहब, खाली हो गया। खाली हो गया? का खाली हो गया? जा, पानी उनके खाली हो गया। थोर के और मिल जात पानी है। खत्म इंडिया में? इंडिया में ना खत्म बा। हमारे उनके नलका में पानी खत्म पक्की है। सेट में हमारे खत्म है। एकर सारे होश में आ गया, पानी पी ले हैं। जानता है? इनका सारे बाल भर कचरा हमारा तो हर प्लान का और हाँ साहब, इनके गाड़ी की पानी निकाल। हाँ, गाड़ी की पानी निकाल। मारो सारे। एक मारा, एक मारा, एक पेला साहब। साहेब, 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 वाह, वाह, वाह। देखा था हमारा किडनी धू धू, फेफड़ा देखा है, करता है। चेक करा, पानी निकल रहा है। धड़कन बढ़ गया है हमारे। आगे देखा जाए, पीछे नहीं। नहीं साहेब, पानी ना निकला, कुछ और निकल गया। देखते हैं। कहाँ आगे निकले, पाछे? पाछे से। पाछे से निकले, आगे से ना। Oh no! हमारे कहाँ था? हाँ, हाँ, कहाँ था? साहब देख रहे हैं? देख साहब, देख। अब, अब, अब। हाँ, ये साहब, तू देख रहे हैं? हट। देख। अरे लागत गंधैले हैं का? मालिक छाछ है। करे हो तलावे ला कुत्ता होत है। इंडिया सारे रोज घात लगाए होत है। ए साहेब, कुत्ता ना बोला। तो का बोले सारे? क्या बोल दिया, चले। कुत्ता ना। क्या है सब? अब तू तो ना आया है। करे दिमाग में गुंजत है। DOG, यानी DOG। ई हुमक DOG है। कुकुर। कुकुर है। DOG, DOG, यार। DOG। DOG। कुकुर ना। वह कौनो अधिकारी जो ना है, पद हो। सबे सार अपना कुत्ता कहा। मर सारे निकल। मर सारे। DOG है? हैं? DOG, DOG। यार, DOG। DOG। उनके सारे। राजा जनाब का। नहीं, नहीं, नहीं। बस। के कोशिश करता है। पूछी उछी ना। भाई, नलका उखाड़े आए रहे ना? कैसे नलका उखाड़े? नलका उखाड़े आए रहे ना? हाँ, बस, बस। तनिको डरे काम ना है बस सारे। अरे राम। और मारो। देखा सारे जितने ये साहेब। तो उखाड़ ले भी। चेक करें साहेब। हाँ, तू चेक कर, हम होई क्या होते हैं। कहाँ? ओह नो! सकीना बुआ रहा थी इन बगलिए। तारा सिंह, सकीना बुआ। ना, हम हुआँ से लेके आवत ही, तब तक ये खड़त है। सकीना के नाम लिया। का लागे तोर सकीना? सारे पाकिस्तान के बुआ के होगी दीदी। हिंदुस्तान में भी कनेक्ट है। हाँ, तारा सिंह दमाद है पाकिस्तान में। नहीं घरे के है? नहीं। युवा तरह में है, जैसे गाँव गाँव की लागत। गाँव गाँव, जैसे एक साल पूरा गाँव साल तब फिर इनका ना छोड़ा, बिल्कुल ना छोड़ा। हम कहे रिश्तेदार ना कर। सकीना हमार भौजी है। अरे, हमार फूफू है, फूफू। मतलब, बुआ, बुआ। तारा सिंह का फुफ्फा लागे। हम तो फुफ्फा लागे के मतलब। तारा सिंह बा। उखाड़ नलका। उखाड़ नलका। आज तो लेके आ नलका हिंदुस्तान। खोल दी साहब। क्या पाकिस्तानी सारे गाड़ी में दम नहीं, नलका हिंदुस्तान से लेके जाए। उठ! खोल दी। खोल सारे के, खोल। ये हिंदुस्तान की नलका है। नहीं, पाकिस्तान के। पाकिस्तान के गाड़ी में दम ना पाएगा, निकाल ले। फाड़ा तई, रुका। फाड़ा। जय बजरंग बली, बोल जय बजरंग बली, जय बजरंग बली। काहे ना बोल? बोल। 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 वंदे मातरम। वंदे मातरम। मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। मातरम। भारत माता की जय। भारत माता की। भारत माता की जय। भारत माता की भारत माता की जय। नीचे कर। जय। भारत माता की जय। जय। चाहिए? नलका? नलका चाहिए बे? ना ले, नलका ना ले। अब नलका ना चाहिए? चल, हेड क्वार्टर चल। जनाब, चला जाए। Head quarter. Quarter. एक तो चल पे कर। क्वार्टर चला, जनाब, क्वार्टर। क्वार्टर चाहिए हमको। परेशान हो गए। क्वार्टर चाहिए। देखे आगे नहीं भाग गया सारे। जनाब, जौन मकसद से आवा कर रहा नलकवा ले जाए बरे, उ तो अबे लाइन नहीं गवा गा। नलका उतरबी बे? चला, चला। हमार तो इरादा नहीं ना, चला। एक ही कहाँ तै उतरबी नलका? हाँ। चल, निकल आओ तो। एक ही ज्यादा है ना जी। ले आओ बे नलका। एक मौका देता है। मैं तो गाड़ गोली मारा। चल, चल, चल। हमसे ना उखड़े। अरे, नलका नहीं, नलका बना के लाया। जनाब, आओ, उखाड़ा। तो तू उखाड़े के आया है, उखाड़ा तू। गाड़ पे गोली मारा बेटा। यार, रास्ता लेके चला तो जंगल हाथी वाला। चल। का भगवा यार, ये कर चलता है? नहीं, गाड़ी गोली मार दिया। क्या तोका बताए गाड़ी गोली मारे? नहीं, सुने हैं भाई। ये तो साला भाई सुने। मर गा, मर गा साहेब। आवा यार, आवा। भारत माता की। अच्छी लगी, अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज लाइक करें, वीडियो को लाइक करें, कमेंट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। हाँ, और चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लीजिए। नहीं तो यहाँ पर कोई भी आतंकी मिलेगा, सीधा ठास देंगे। समझ जाइए। मेरी जैसी हालत हो गई है ना, वैसी सबकी हो जाएगी।